ए बिट्टी, बिट्टी, आई तनी सुना। हाँ दीदी। कहत ही बहिनिया, चट्ठे रोटी पोई देते, तोर जीजा खइहीं, अउ हमरे जन टिफिनो ले जइहीं, जानत है, भात ओत खाए जल्दी से भूख लग जात है। अब दिन भर ऑफिस में काम करत हन है, त सेक दे तू चट्ठे। ठीक बा दीदी, सेक देत ही ना। हाँ, दाल चावल हम बनाए नहीं, अउर सब्जी देखा धरे रहे, चलाई दू, अउर आटा सान के हेतना के रोटी पोई दे, बढ़ाई देहू, हमहू सबे खाए लेबै ना। उ तो सबई खाए जब बने, तो एक जने बने थोड़ी। उहे चीज ना। मम्मियो अच्छा करिन, हमार तोहार बियाह एक्कई घरे में कई दिहिन है, अउर तोहू लगू हमरे देवरे के लाइन मारे त का होए। आ हमहू मम्मी से कहे, कह दे मम्मी, वैसे बिट्टी केतना सहूर गुन बा नाई, लड़के ही रहू, कुल घरे हमइन काम करत रहे, तू तो घूमत रहू सहेली के संगे। अब आपन यही हऊ संगे संगे बीता जाता ना, इहे कतऊ और हो तू सास ससुर के अंडर में त कैसे बीतत बतावा? सही है कि बात, नहीं? पता न देवरान कैसन मिलतिन, जेठान कैसन मिलतिन, कुछ हाथ बटौतिन कि ना बटौतिन, ऊपर से गलती हो चार बात सुनौबो करतिन। उहे न बिट्टी, इही के नाते मम्मी कहत रही, एक्कई घरे में दुनो जने कई देई, बजबू तू सबे, झगड़ा करबू। हम कहे, नाही, कौनो बात नाही। ओइसे देखा, देवरान जेठान होई के झगड़ा करबई, उ अलग चीज रहे। आपस में बहिन बहिन लड़ ले, बिहान के फिर एक होइ जात जाब, है कि नाही? सही है बा। ठीक बा, तब जा तू कई ले। ठीक बा, जात ही दीदी। हाँ, अउ आटा आराम से सानू, गील कई देथू, सानत सानत बढ़ाई देथू, एतना होइ जात है। नहीं दीदी, अच्छे सानब। हाँ, ठीक बा, जा सीख ले धीरे धीरे, अब ना सीखबू त कब सीखबू? हाला ला बहिनी, तू आपन टमाटर नहीं काबू खाए बैठ गई, देबे नाई करी, हम तोहरी की नाई नाई है, ले ले देबे न करी। हाँ, ठीक बा, चला जाई दे। चाय बनावत रहे, तनी चीनी दे दे तू ने। दे देबे, लई अब बाजारे से। चीनी ताजे ही हमार सुबह खतम होइ गया, अब संझा का आए तब। एक आध बाल्टा चाय बनाई दे रहू, का खतम होइ गई? तो रोज बनत है। चीनी नाई जाए दे, काजू दे दे तू न, खीर बनावत रहे, रिश्तेदार आए रहन। पगलान हो का? इतना महंग काजू केउ तोहे ऐसे दे दे फ्री में? आई देबू तो हाथ जर सुलुग न जाए, तनिके मांगत है चारों पाँच ठे। भले न जर सुलुग जाए, लेकिन हम न दे पाऊ। हमरे घर के मालकिन हमार दीदी अहिन, जाओ नहीं से कहा। कवनो चीज मांगी थन कर जरी जात है। हाँ, ऐसे जरी जाए। तो इतना महंग काजू दे दे, पागल है का हम? वाह दीदी, जान के केवल तोहरा ही आराम बा। का भा? का भा का? कुल तोहार बहिन करत, सगई बहिन लिया ही अपन देवरान बनाई के, तो कुछ करही ना आए रहत। हाँ, तो चला, अच्छी बात बा, नसीब वाली है। ओइसो हमार बहिन वहीं रही नैहरे में, हमेशा लड़ते ही रहे, कटा जुझ मचा रहे। और पटाई लीन हमरे देवरे के, हम कहे कतऊ और जइहीं, ओसी अच्छा अपन घरे में कई लेई। और जानत हू पड़ोसन, अगर हम न शादी कई लेत यही घरे में, तो ओकर कतऊ बितबो न करत, इतना गाला चलत है ओकर। अरे दीदी, कुल तो छोड़ा तू, चीनी दे दे तू, मेहमान आई हैं। चीनी? हाँ, चाय बनाई। चीनी त जुए चुक गे, नहीं दे दे तोहार माछ। तो हमें मुआवत हू, अपन माछ खाए ना, तोहार सामान है ते। अरे, आपन माछ नाई बाटे चीनी। चला, चीनी छोड़िन त काजू दे दे। राजू भैया बगले ईंटा जोड़त होइहीं। आ दीदी, काजू दे दे, काजू, राजू ना चाहे। काजू? काजू। पागल हो गया हू का? आगी लगाई जाए, काजू मांगत हू, मंगत हू, नहीं लाज लागत आटई है। मनई नून, मरचा, टमाटर मांगे चला चल जात है। जवन सस्ती 1000 रुपये किलो काजू बा, तोहे मांगनी में केहू बाटे? 1 किलो ना चाहे दीदी, दुइये चार ठे चाहे, नान नान काट के बनाई लेबे हम। अरे होत त हम खुदे खाए के मर जाइत। अरे मोरे माई रे, हार बनवाऊ का? दीदी छुआ जिन, 3.5 लाख का है। 3.5 लाख का? हाँ। देखी हॉलमार्कवा। आई नकलिया। बैगन। जान गेल का दीदी? नहीं, फेंकत है 3.5 लाख का। दीदी, केहू से बताओ जिन, गाँव में बहुत दबदबा बनाए, 3.5 लाख के हार पहन के बेइज्जती हो तो जाए। का जरूरत बा झूठ बोले गाँव में? दबदबा बनाए है 3.5 लाख का, भिखमंगी ने नून तेल चीनी मांगे आई है। सजी रात सब देखे कहे, "वाह, क्या माल है।" क्या माल है, क्यों पटाऊ ले? हाँ। कजुइया दीदी, कजुइया नाई बाटई है। एक काम करबू, मिल सकत है काजू तोहका। हाँ। बताई ने, हाँ। ऊ जवन वही बा दिनेश के खेतवा, हाँ, हाँ। जिम्मे अमरुतवा के पेड़वा बा, सरसोईया बोई रही, खुटिया इतनी बड़ी बड़ी सड़ गई बा। उहिम ना कल्हिया हम ऊ खाए रहे मूंग दाल खलवा, अउ खाए के उहिम लेटरिन करे रहे। कजुइया खड़े निकली बा। जा बीन ला। आ दीदी, उहे रहियो का बीने बिनवावे के? त अब का काजू काजू करे हऊ? दीदी, हमन हाथ ना बिजिर बिजिर करे, तुमो जवान बात करे, मन घिन्ना जात है। चला ठीक बा, छोड़ा, चलबू मार्केट, चलत रहे, आज जाता ही साड़ी ले अपना बिदा, नैहरे में हमरे भाई के बर्थडे है, हम सोचत ही चली जाए, चलबू? मार्केट? हाँ। पैसवा ही नाई दीदी। हला ला भैया। कौनो बात नहीं, तू हऊ ने, 1000 रुपये दे दे। आई, 1000 रुपया? हाँ। पागल हो गल हू का? हाँ। इतना बा नाई हमरे लगे पैसा, रच के पाए नहीं, एक त अपने भतारे से इतना। अरे दीदी, बहुत मेकअप सामान रखे हो, दे दू, कहूँ जाए लागब हम तैयार हो। हमार नाई या, ई ना ऊ हमरे छोटकी बहिनिया का, अब हम बताइ देब त मांगे लगी हैं। आ दीदी हो, काजुइया दइ दे तू। काजू नाई राजू, सही में नहीं तोहे दइ दे। सही में तोहरे बेटवा कसम ना आइब काजू। नया प्रेस लू हो का? आई, आई। हमार सड़िया बहुत चुभुर गई, देखा दीदी। प्रेस कर लेब ना, जात है। देख ले इस भतरा खराब बा उ यार, जिन छू तू। अरे दीदी, इतना हीट तो होत बा। लइ ले, अच्छा लइ ले, टाइम पे पहुँचाई दिहू। काल दे देवे, अम्मा देख साउ सब वो कपड़ा खोल दी प्रेस करके। बप्पा रे बप्पा, भतार की गाड़ी नहीं त एकरे आँखी के सामने कौनो चीज रखब न, नहीं त न जौनो चीज ये देखे तौने कहे, "ई दइ दे, ऊ दइ दे।" अरे ए बिट्टी, कपक सेटवा चोराई दे, नहीं त कहीं मेहमान आए बा दइ दे, हटाई दो कहूँ ऐसे त। प्रेसवा त लेन ले है, चलाए कैसे जाती है, हमरे सहूरे ही ना आई, चेक कैसे करी गरम बा कि ना आई बे। अरे, अरे दीदी, कहाँ जात हऊ तू? कपड़ा धरे जा, देखात ना इनका। आन्हर ना है हम, समझू? जन जा देखा तब हे इधर जाती, उधर जाती। उ हम ही कहते है, मोटकी से हमने प्रेस मांग के लिया है, हम कहे अब चलत बा कि नाई चलत बा, गरम बा कि नाई, चेक करी कपड़ा पड़ा जर जाए, फालतू में नुकसान हो जाए ना। देखी जा। अरे मोरी माई रे, ई का करी छोटका, लिया तेरे गणियम में चेक कर देखी। अच्छा गणियम में चेक कर। हम सोचे ई लाल कह के हमरे लाल होई मन है भाई कन। हाँ। बस कर छिनारी की। एकरे वजह से लात खाई गे। अरे बेटी, दलिये फ्राई करे। करई जात है, ये लहसुन छील के। अच्छा, कइले, कइले कहत है, जात रहे तनी मार्केट, उ जानते ही है, उ जाए के बाटे है नैहरे। चला तो हो, चला घूमि आवा। नाहीं दीदी, दुनू जनी चल जाब त घरा के रहे, कमवा के करे? अच्छा, हाँ। और नैहरवा तब न जाबू तू? हाँ दीदी, अब घरवा एक जने के रहे के चाहे ना। हाँ, अब हम जात ही, तू का जाबू कूदी उहीं, इहूँ त केहू देखे चाहे, खाना पीना हर चीज, देवरऊ के, तोहरे जीजऊ के। एक काम करे, मम्मी पूछे ना त कह देबे, "बिट्टी टाइम नाई पास, काम धंधा रहा, त जात ही हम मार्केटे चली अउबे तब।" जा। बर्तन उर्तन बाटे कुल धोई धाई नावा, एक झउआ फैला बाटे। और एक काम करू बिट्टी, गैसियो पोछ दिहू, जानत हू बिट्टी, गैस वैस ऐसे गन्हात रहत रसोइया ना, त सराप मिलत, लक्ष्मी ना आई अउतिन घरे। ठीक बा दीदी, तू जा, हम कुल कई देत हई। हाँ, चला ठीक बा, जात ही, कई धई नावा। अब दीदी जात हईन हमार बजारे, त जरूरी थोड़ी न बा कि हम कहब तबे हमरे बे कुछ लइके अइहीं। हमार दीदी इतनी अच्छी है, वैसे हमें बे कुछ न कुछ जरूर लइके अइहीं। चली हम फटाफट काम कई लेई। ए बिट्टी, आ छोड़ यहाँ आओ। हो अब। हाँ दीदी। हे या तो कबिन साड़ी लइके आए है, देखात रहा, अच्छा लगत, हम कहे भैया दई दे, तई गोर है, तोरे ऊपर अच्छा लागे। हाँ दीदी, हमरे ऊपर ई कलर अच्छा लगे। और वैसे देख बिट्टी, भारी भारी तोरे लगे कितना साड़ी पचासन ठो ही। और अवता रहू बियाह भवा जब 30-35 साड़ी तोहे मिली रही। हाँ दीदी, उ तो हबई की। अब तो मारे गाजो वही। और उहे चीज ना हम कहे सिंपल ले होबे, घरे दुआरे अपन पहिनबू, इही बिनी ले ले है। और हरी हरी अच्छा सौना आवत अपन पहिनू। हाँ दीदी सही। और अपना भी कैसन लियो दीदी? हमहू एके ले है, हाँ। देखावा रची। हे, या। ये पूना बिदे ले है 5000 का। बाप रे बाप, इतना वजन पहिनबू दीदी? अब जानत हू नैहरे में फंक्शन आ, अब जितना अच्छा पहिन के जाब उतना नाम होए जीजा के तोहरे, ई होए उनकर आदमी इतना पहिनावत ओढ़ावता, है कि नाय? अब अपने माई बाप की ई न होए, दुनो बहिन एक ही घरे में गई हईन, तो दुनो जनी कटा जुज भई हईन, मरत हईन, लुगरी पहिन के आए बुजरी, है ना? ई ना होए चाहे, एक नाते हम कहे नगद साड़ी ले ली, ओइसे तू तो घर ही रहबू, जाबू न, लेहे अउबे कहबू तो एक दाई पहिन के ओकरे बाद तू पहिन लेहू, अपन तोहई ले लेहू। एमे का बा, अपन महंगी साड़ी ले ले हई, मिलाए जुलाए के दुनो जने पहिना ओढ़ा जाए। हाँ दीदी, उ त हबई करी, एक्के घरे में दुनो बहिन हई, पहिन सकित हम तोहार, तू हमार। हाँ। लेकिन बहुत सुंदर बा दीदी। हाँ। तबे त कहत हई, तोहू पहिने के होए पहिन लेहू अपन। हाँ दीदी, पहिनब। ब्लाउज सियाउब, कह देबे, "भैया थोड़ा कस दी है।" जौने तोहू के होइ जाए। हाँ। ठीक बा, खनवा भा? हाँ, खाना वाना बनाए चुके, बर्तन धोवत रहे हुए। अच्छा, बर्तनवा धोइ ले, देखत हऊ मार घर दुआर गन्हान बाटे, ये पोछा लगाइ देते बिट्टी। ठीक बा दीदी, थक गई हो, रहे दे, हम लगाइ लेत ही ना, जाए दे। दीदी, रहे दे, लगाइ देत ही हम। हाँ, ठीक बा, लगाइ ले, जानत हऊ है, रान पड़ोसी सब आवत रहत हन, देखी कहीं इनकर घर दुआर गन्हाता। हाँ, सही कहत हो। और तोहरे जीजो का आवे के टाइम होता, वहाँ कहीं करी नाई कुछ, जीजा कुछ कहि न पावे, नहीं कहीं आइन छोड़ू बहिन करत नाहीं है। अरे बिट्टी, धाय धाय तोका जम्हाई आवा त सोई ले। उ रात की लेट होइ गया रहा ना, अगोरत रहू। का इतना अगोरत हू, देवर आपन अइहीं खाए पी के ना। हाँ दीदी, सही कहत हऊ, चलत ही अब काम धाम कइ लेब तब सोऊ। ठीक बा, नहीं तू आराम कइ ले, हम पोछा लगाइ लेत ही। हम कुल कइ लेब दीदी, त देखा हमरे रहत में तू बड़वा रहू यहाँ घरे में, त हम कइ लेत ही कुल काम। ओसी का, छोट बहिन है, वही त झोटा नोच लेत रहू एक थरिया ओथा करे बिन धोवई बिना। त दीदी अब समझदार होइ याद बाटे है, एक दिन मैगी बना रहा, एक थरिया में दुनो जने लइके बैठ गए, और तू लगू चम्मचे चम्मचे खींचे अपने ओरी, और तोहे आधा आधा बीच में डिवाइडर बनाए रहे, तबो तोहे कहत हू, "हमहू लेबै, हमहू लेबै," और लगू ही मार कराई। देखा, बियाह शादी होइ गई, कितनी समझदार होइ गई उ। तब के बात अलग रहा दीदी, तब तब पारी चलत रहा, कहत रहू, "दीदी तोर पारी है, हम न माजब।" अब देखा, हम कहत ही हम कइ लेबै, तबो कहत हू, "रहे दीदी, तू बड़ हऊ, हम कइ लेब।" इहे या मैच्योरिटी। हाँ दीदी। चला, कौनो बात नहीं, हला लइ जियो, उठाई दे। ठीक बा दीदी, हम जात ही। हाँ, ठीक बा, जा। लियो तू दुई कौर खाइ ले इतना। लइके आवत है, बैठी रहा। चली धइ देई साड़ी दीदी के, फटाफट काम कइ ली। अरे यार दीदी, तू साड़ी लिहू हो का? बहुत सुंदर बा, इतना भारी आज तक हम कभऊ ना देखे। तोहरे मोहना बहुत जचे यार। अरे हमार ना, हमरे दीदी का। तोहरे दीदी का? हाँ। पर साड़ी लेवे गए रहिन ना तोहरे बिदु? हमरे बिदु के नाय ले गए रहिन। देखा, हमरे नैहरे फंक्शन बा है। हाँ, त दीदी जइहीं, हम ना जाबे, त दीदी अपने बे महंगी साड़ी लीन, हमें बे थोड़ा हल्की ले लीन बस। ला देखा, इतना दाजा रेसी करे हैं, दो या करें कि ना अपना इतना महंगा लीन, तो कितना झरनई साड़ी ले आए, जेके कुकुरो ना पूछे 300 साड़ी के। ऐसे मत बोला। ओ दीदी हमार देखा फंक्शन में नहीं, उन्हें अच्छा दिखे के चाही ना, अच्छा पहिने रही तबे लोग कही हाँ पहिने रही उनकर बिटिया। बतिये तू सही कहत हऊ, पर लेवे त चाहे ना, जाए पहिने जाए फेंक दे तू, बराबर से लेवे चाहे। दो या कई दिन तोरे सामने देख ले। हम कहे ना रे दीदी, हम भी लइके आओ। दीदी हमार अपने मर्जी से लइके आइन, जौन लइके आइन वही हमें पसंद ये आइल। लत्ता चाहा ले ले तब हो एमन झलके। हाँ, तो का भवा, घरे रहब, ये पहिन लेबो का? हाँ, और ई बतावा। का? घरे के मालकिन के है? दीदी है ना हमार। घरे के चाबी अभी? दीदी का, तुम भाई काहे ई घरे के पूरा के चलावत है खर्चा? दीदी। माने सब कुछ दीदिये का, तू घरे के नौकराइन हऊ। ऐसे भाई दिना तो का टमाटर देवई, तू देखत है आटा सानत हऊ, तोहार दीदी हुआँ मेकअप करत है, नी कवन बात भाई। और बहिनी एक दिन आए तोहरे खिए देखे है, तू गोड़ दबात हऊ, तोहार दीदी आराम से सोवत है, नहीं तनिक देखा, कुछ समझा। अब तोहार दीदी दीदी नाई रह गई है ना, जेठन सही देखावत है नोन। अच्छा। और जानत हू, तू गहना वहना अपने पास रखे हो कि नाई कुछ? नाही, कुल हमार दीदी रखे हैं। ला देखा, दीदी अगर एको दिन ले ली, झगड़ा उगड़ा भवन ना देही ने, नून से तू वो चाट कराई जाबू, कुछ ना पाबू, पाबू आओ जिन घंटा हुए टंटनावत रहो दिन भर बैठ के। अरे यार, तू तो सही कहू। तब का गहना गुरिया अपने पास रखा ही चाहे, दीदी, दीदी का मना ता दीदी नाई है नोन। दीदी हमार बहुत चालाक हईन। देखा, हमें आज तक कबो, देखा, हम छोट हई, हमें नाई नॉलेज बा कोनो चीज के बारे में, हमें आज तक बतौबो नाई करिन। हमार गहना गुरिया हर एक चीज अपने रखे हईन, ये तक के हमार आदमी पैसा कमात हन, देत हन, उहाँ अपने रखत हन, कुल अपने करत हन, कबो हमार हक ना दीन हमें। सुना, गहना गुरिया जितना तू आपन मांग ले, समझू, यही सही वक्त है ना, इतना आगे चल के तू ही पछताबू, तोहार लड़के बच्चा कैसे बियाहवा होए? नाई, तू सही कहत हो, हम अब अपने दीदी के ना सेटब हम। तू अबहिने देख लू, तू या करे हन कि ना, देखा, तोरे तू साड़ी कैसे लिया है, अपने भी तू कैसे लिया है। सही कहत हो। तब वैसे हम चलत ही, समझ ला अपन, ओकरे बाद जौन होए। बतावा ला दीदी हमार इतनी होशियार हईन, अपनन बहन के साथे धोखा करत हईन। बताई था ना अब अपने दीदी के। अरे सेटवा कह रहे उनकर प्रेस करे भी ने, बिट्टी प्रेस नाई करेस का? कैसन लागत आटा, इहे लागत लबलबाय देहे बा का? बिट्टी, ए बहिनी, इहाँ आवत। का हवय, ओ बिट्टी बिट्टी मत कर। ऐसे कैसे बोलत हो? कहते जीजे के अपने शर्टवा प्रेस नाई करू का? हाँ, हम तोहरो गांड धोए चली, जीजो के गांड धोए, हम तो यहाँ घरे के नौकरानी हबई करे। ई कुल हमसे ना होए, जानू नहीं। अरे, ऐसे कैसे बोलत है तई? जैसे बोले के चाहे, हम छोट ही, तेकर मतलब कुछ भी बोल देबू, तू सब कुछ भी करबा, जौन समझ आए, तू सब अपने मनमानी कइला। और हम छोट ही, हमरा नाई ज्ञान बा, हम पागल ही। मतलब क्यों चढ़ाए बढ़ाए माई है का? हमरे अब दिमाग इतना आई गवा बा कि क्या गलत बा, का सही बा, जानो। गऊ अपना बे 5000 साड़ी ले लू, हमें बे 300 के साड़ी लेके आऊ, इतना नाई सोचू है। अरे त बिट्टी, ऐसन बात बाटे त हमार साड़ी तई ले ले, तोर हम पहिन ले। अगर इतना ही दे लेके रहा होत ना, तो वही लागे दुकनिया से लेके आई हो तू अच्छे से खरीद के, जानो। ई कवन बात भवा है? केहू के फुलाए पे जिन फूले समझू, ऐसन हम कबहू सोचित नाई। छोट बहिन है, तोहे समझित है, और तू अब देवरान जेठान वाली बात करे लाग हू। बहिने समझत रहू तबे हमार गहना गुरिया कुल लई के धइले हऊ, हर एक चीज हमरे पति के कमाई रख लेत हू बहिने समझ के। अब ई जाना कि हम तोहार छोट देवरान हई, जानू, बहिन नाई हई। तो तोहे देवरान बन के रहे के बा? हाँ, हमें देवरान ही बन के रहे के बा। और रही बात परेस वाली, परेस तो देव पड़ोसी के, कहाँ से अपने हथवा से कह देते, गड़िया से। हाँ, उ तो बाटे, हमें ध्यानवे से उतर गवा है। चल, कौनो बात ना, इतना बड़ी बड़ी बात जिन कर बिट्टी जाने। देख, मलिकाना हम ले हई, मानत हई देवर का पैसा हम लेइत है, खर्चा पानी बदे देवर के देइत है, 12,000 रुपया पावत हन, 5,000 उनमें से देवरे ले लेत हन, और 2,000 तोहे दे देत है, बचा 5,000 हमरे लगे। उही में से इतना खर्च, जानता हूँ आजकल कितना राशन पानी खर्च बाटे, उही में से कपड़ा लत्ता घर दुआर मेंटेन करब। देखत रहे तोहे कपड़ा धोवे के पड़त रहा, हमें अच्छा नहीं लागत रहा, वॉशिंग मशीन ले ले, कुल कहाँ से आवत बतावा? हाँ, त हम नौकर रही त तोहे करवावे के तहिए हमसे पूरा काम, अपना बैठ बैठ ऑर्डर देत रहा तू खाली हमें। छोट बहिन है, तू एक फायदा उठाई लेत हो। ई कौनो बात भवा? हम कही था कि चल हम कह लेत ही त तू करही नाई दे तू। त अगर करे के रहत ना, मनई खुद कइले, ऑर्डर ना दे जाए केहू के। चल, कौनो बात नहीं, आजू से हम कइ लेवा करब। हाँ, कइ लेवा करा, आपन आपन कइ ले जावा करा, केहू कढ़वा मत करा करा। पता नहीं के भर देहे बाटे, इतना बड़ी बड़ी बात करत आटे है। अब का नैहरे जाबे, जवैया रहे, अब नैहरे ना जाबे। जब इतना नाटक होता, अब हाँ नैहरे चली जाबे, उहू में कहे कि अपना कूदी गऊ, एक्कऊ आखर हमसे नाई केहू तो हऊ चला। अपने कूदी गऊ, कह देत ही यही चली जाए, हम रह देत ही जाए के। अबे तो हम ब्लाउज सियाए ना यही, उ साड़ी यही ले ले, अगर इतना आँखी में धस गवा बात। हमहू पगलई रहे, ना कई ले ले, लेहन ना होई त बल्कि सही रहा। चलत ही प्रेस कई देब, मांग के लई आऊ। हम माजत ही, नाई काथन धोआई दे गइन लुक लुकाई। लुक लुकाई गई हैं। का इतना बरबरात हुआ तू? कहाँ गई रहू? कहाँ जाए के आग लगावे के रहे और कहाँ गए रहे? और का करबे के? तोहार त आदत बा लुक लुकाई के आग लगावे के। तो बर्तन माजे ना का हमके चकराता हुए? तू खाली घूमे। घूमत त है, ये माज लो नहीं, कल छुई मोहना मार देब हाँ। मोहना में डाल दे, मनई के नहीं है, माजे ना टपो टपो मारे निकुरी फाट जाए बा। का तो बहुत मारबू तू। माजे ना तोहार बेला है, हमार बेला ना है, ये ना माजे। अच्छा, अब आँख खाए को तब ना कहबू, हमार बेला नाई हवे। लिपस्टिक लगावे बदे तेज हऊ, और क्रीम पाउडर लगावे तेज हऊ। तो अपने भतारे कमाए लगा थी, तोहरे भतारे जब लगाओ ना तब बोलू। हमरे भतारे के लगाउबू, हमरे भतारे के का करे लगाउबू? अपने भतारे के लगावा ना, तहार ताले। ए भगवान, इस मार बाप मार छितरा जाए, कहा जानू? हम काहे माजी, तू माजे, लुक लुकाता हूँ, आग लगावे बदे तेज हूँ, यूं आग लगात हूँ, यूं लगावत हूँ। तो उसी के मतलब हम आग लगावत है, तोहरे काहे इतना चिंता होत बा? हाँ, आग लगावनी थबे के है, लुक लुकाए, लुक लुकाए खात है, उसे आग लगावत है। हाँ, तो खाई थी, लगाई थी, तो उसी का मतलब, तोहार खाई थी, लगाई थी क्या? हमसे बा बोलो कि ये भगवान से मार मार सोना फाट उठ गया। तो हम है कर, करहिए से मारे भात जैसा बहा। बकचोद है। माँ देखो, माँ जने को छुआ बने। हाँ, आग लगाऊंगी। मुँह देखा जैसे बानर है, खाली खाए बदे तेज अहिन। अब वहाँ कौनो काम कैद करे के तो मुँह फुला लेन जैसे हनुमान जी। जंगल चोट्टिन। ए दीदी, तनी सुना। का भा बिट्टी? कहत रहे भूख लगी रही, रची खाना लिया के दे दे तू। ई कैसे बैठी है सोफा पे लात धई के? तो का भुआ, हवे त अपने ही घर आ ना। हाँ, उ त ठीके बाटे है। अब इहे या जीजा के सामने तू ऐसे रहत हो, मानत ही तोहार जीजा हन, उनसे का शरमाए के बा, लेकिन ससुराल में जेठौतौ तो लगिही, थोड़ा तो हम करे चाहे, माई बन कैसे बैठी रहत है। अब बैठी न हो, जाए के लई ले तू न। तो तू लिया के दे देबू त कुछ होई जाए का? इतना दिन तक हम तोहे पे करे तब ना आई, और आज हम रची खाना मांग ले, छोटवार बहिन होई त ना देबू? तो छोट है, उठ के लई ले, बड़ी कैसे अढ़ाई देबू तू? अच्छा, यानी छोटकी के बड़की बहिन नाई खाना देतीन, का लियाई के? देत ही। आज अपने पाए बा त बुरा लागत है। इतना दिन तक हम तार गांड धोवत रहे, खाना पानी, कपड़ा लत्ता कुल तोहार तोहरे आदमी करत रहे, त निक बनी रहे। आज खाना मांग ले रची से त बात दोहराई दू। दू ठे रोटी सेक दे, खाए ले बेटी गरम गरम, भुखान बाटे है। हे जेठानी, हमार जोन गहना गुरिया बा ना, कुल हमार वापस दे दे। ई कवन बात भवा बिट्टी, का करबे गहना गुरिया तई? बिट्टी त कहबे जिन करे। आज से समझन तोहार छोटकी देवरानी, अबे वही दिन बोले रहे तोहे ने। अब आदत पड़ गवा बाटे बोले के। ठीक बा, तोहे देवरानी न बोलब। आदतइ न पड़ी बा, लेकिन दिल से त नाई बोलतू, दिल से त अपन बिट्टी नाई मनतू न, खाली देखावटी बिट्टी बोलत हू सबके, ताकि केहू ई न कह सके हम नाई मनती अपने बहिनिया के। केहू तोर कान भरे बा का? ऐसे त तै पहिले नाई कहत रहे। कैसे कान केहू भर दे? हमरे दिमाग नाई न का? हमार गहना गुरिया दई दे बस, और खाना हमें मत दू, हम लई लेब अपने हाथे। काहे हम देत है बिट्टी, रोटी पहुंच जात ही। हमें कौनो विश्वास नाई तोहरे ऊपर, बोल दे रहे वहाँ दिना, आजो बोल दे, कुछ जहर माहुर मिलाई के दे दे, तब निपुरी जाई, तब अकेले ही फैल के राज करबू तब। वही चाहता हूँ, वैसे हमें लागत है। मतलब तोका अपने बड़ी बहिनी पर रचके भरोसा नाई ने? रचके ना, रत्ती भर विश्वास नहीं, पहले बहुत रहा लेकिन अब नाई ने। ई कौनो बात भवा? गहना गुरिया का बा, जब कहतू तब दे दे। सवाज के रखे नहीं का तोहर, हम लई लेत ही, पहिन लेत ही क्या? का पता कहूँ बेच बिकिन के नैहरे लई जा अपने दैयावा, हमें पता न चले। हमार तू गहना गुरिया दा, हम अपन कुल संभार लेबै, रख लेबै हम। त हमार नैहर तोर नैहर बाँटब का, जौन नैहरे बेच देब? भले नाई बाँटब, लेकिन तोहर माई बाबू तोहरे ओरी होइ जाई। हम छोट हई, हमका वैसे केहू नाई मानत रहा, और न तोहिन मानत रहू, खाली देखा। इहे जुबनिया के वजह से केहू नाई मानत रहा। माई बाबे की इज्जत करत रहू, बात दोहराई देत रहू। माई बाबू कुछ बोले त गरियाई देत रहू, उल्टा जवाब दे देत रहू, जवन मन तवन करत रहू, पहिने ओढ़े में न कौनो चीज में माई बाप कबहू रोके सुनत रहू? हाँ, जींस टॉप पहिनत रहू, छोट छोट पहिन घूमत रहू, जवन मन तवन करू, कॉम्प्रोमाइज त हम करे जीवन भर, न पढ़ाई लिखाई कई पाए न कुछ। हमार त पढ़ाई लिखाई छोड़ाए उठा बर्तन चूल्हा करे बिने, हम कबहू कुछ कब कई पाए? तू तो बहरे रही रही आपन जिंदगी जीऊ। गहने वाली बात बा न दई देत ही, लेकिन एक बात याद रखू, आगे चल के ना भारी पड़े त बताऊ। कुछ ना भारी पड़े, हमें ऐसे मत बोला कि हम चुप हो जाए और तोहसे ना ले। हमार माँ गहना गुरिया जितना भी बा तू हमें दे, बस हम अपन संभार लेब कुल। चला। हाँ, आवा दई दे। चला देत ही। पता ना केकरे फुलाए फूली हईन, गहना गुरिया दई दे, ई दई दे, ऊ दई दे। बनवे जात ही त कहत ही ना खा, भाई जिन खा, कौनो बात नाई। हे दीदी, दीदी, यहाँ बता, 10 आखर बोले तब आव। का भा? उ कहत ही ला तबे भई के सोई कहानू नाई तू, अखी लबलबात तहार। नींद नाई पूरा भवा, अब जनता ही हऊ। अच्छा, उ कहत है जौन कल हम तोके कुल समझाए रहे, समझ उमझ में आए रहा कि नाई? कुल बहुत अच्छे से समझ आए रहा। हम अपने दीदी से अपन गहना गुरिया कुल लई ले आई। गहनवा ले लिहू? और का ना। सही में? अब कहाँ रखे हो? अपने घरे में धरे है, कहाँ धरे? अच्छा, उ कहत ही गहनवा दे हम रख ली। अगर इतना झगड़ा भवा, चोराए उराए लीन त का करबू तू? नैहरन चली गऊ, झटक ले इतना जलन के मारे तोसे दुश्मनी भइम ना। सही कहत हो, अब तक झगड़ा उगड़ा कहीं ले आई दीदी से। अब मौका पाए घसकाई ले जाए, कह दे हम लेहन नहीं है। हाँ, आजकल ऐसे ही होत, बहिन बहिन केहू नाई होतीन। नहीं, तू सही कहत हो, हम तो दे दे, हम रख ली, एकदम अच्छे से रखब, चोराब ओराब ना। वैसे तू हार पहन के घूमत हो, तो हमार का चोराई कर? हम 3.5 लाख हार पहन चलत है, ये क्या पहिने इतना महंग? हाँ, ठीक, हम अपन कुल गहना तो अच्छे से दे देत है, या वैसे ही रख दे। जा लइया जल्दी से। हाँ, जब मांगब तब दे दू ना। काहे न दे बहिन, खाए ना तो हर गहना में। हाँ। टमाटर मरचा के बात अलग ही होत है, ले ले ना दे, लेकिन गहना देन दे। हाँ, सही जा लेके आवा। हम लेके आवत है। 150 के हार पहन ले है मंगलसूत्र की नाई, तो कहत है 3.5 लाख के। हमहू इतनी हरामी है, का कही। लेके आवा दीदी। हे देखा, इतना गहना मिला रहा हमें। अरे तो आराम से देख ओख ले, गिनाव ना दे अपन सामानवा कुल। गिनावा? हाँ, गिनावत ही। इतना गहना दीदी तोहरे पास? और का ना, अबे तो और रहा, लेकिन का बताई। लेते आवा, हम रख ली। होई सकत दीदी ना दे हैं ना भाई, इतना ही दी हैं। का? इतना बड़ा नीक बा, हमरे पर निक लागे। पहिनू जिन, लेकिन हमार गहना हम पहिनब। पहिनब ना, ऐसे कहत ही है। है देखा, इतना बढ़िया, कितना सुंदर का नथिया। अरे, अरे, टूटी जाए आराम से। अरे, कैसन लागता? तोही पहिने में ना लियाई हई। तो हम धरे बे देत ही, खाली धरा चुपचाप। रख लेब ना। हाँ, और धरा। का, का बताए देन है, माँ काबू देखा, चोराए ली। हार बा, एक ठे काने में के बा, और एहमा एक हार बा, देखा, और इधर काने में के बा, इधर मानटीका बा, ठीक? कुल सात आठ सामान बा हमार, हम गिने आई कुल। गिने त हबै की हूँ, और ई कहत है जब इतना जौन है लड़ाई झगड़ा होत ही बाटे, अलगियाई काहे ना जा तू, का रही के वंशी अब? सही कहत हऊ, अब त कुल लई दई ले है, ऐसे अच्छा अलगे हो अकेले जाए। तू तो कुल काम करत हू, अकेले गाँड़ घसबो करत हू, ना एको काम करे मोटका ना कुछ, अलगियाई जा, आपन अकेले बनवा खा। हाँ, सही कहत हऊ, अब अलगी हो जाबे आज। हाँ, और तोहार गहना आराम से रखबै। हाँ, अच्छे से रखू, संभार के, केहू हाथ होत ना लगावे पावे जाने। हाँ, तो हम ही लगाए है ई। हाँ, तो तुहरे तक रहा है और केहू तक ना जाए। हाँ। मेरे पर निक लागता? निक लागत, लेकिन हमार मत पहिन, नहीं त हमार दीदी देख लेई। और जौन अबहिन बताया है, समझ में आइबे कि नाई? हाँ, समझ आई बा। अलगिया जा, अकेला ही एक तो इतना बड़ा घर बा, झाड़ू, पोछा, बनावा, खियावा, कपड़ा लत्ता, तू ही कुल करत हो अकेले, वो भैंस पसरी रहत हिन। तो इतना दिन अपन बहिन समझत रहे, कुल करत रहे अकेले ही। बहिन ना सहीन, और ऐसी बढ़िया ना, अपन अकेले बनाऊ, खाऊ, सो पी, अगर घूमे मन करे घूमू, साड़ी ओड़ी चाहे जवन लू, तोहार मर्जी। हाँ दीदी। हम जात हई लेके, बाहर देख लेंगे। हाँ, अच्छा से धरू ना, आवत है दीदी, यहाँ आवत है। हाँ, का हुआ? जात रहे सामान धरे ऊपर। दी, तोसे एक ठे बहुत जरूरी बात करे के रहा। तो का बिट्टी, का भवा, कवन जरूरी बात करे के बा? दीदी, अब हम अलगे बनाउब खाब। ई क्या कहत है, पागल ओगल होइ गई है का? देखत ही 4-5 दिन से तोर एकदम बुद्धिये भ्रष्ट होइ गई बाटई है। एक में हऊ कबहू बर बीमार होइ जाबू, हम बाटी संभार लेबई ने। अब तोहरे लड़के बच्चा होए आज नाइत कल, अकेले तू अलगाई जाबू, कैसे संभार पउबू? ओकर टेंशन मत ल तू, हम अपन संभार लेबई कुल, हमें अलगे कई द बस। तोका झरावे ओरावे के पड़े का? पगलाई गई है बिट्टी, तनी सोच समझ के बात कर। अलगे होए के बारे में सोचत है, हम देवरान जेठान होइत केहू और के चलत, तोर सग्गई बहिन है ये, तो हमसे अलगाए के बारे में सोचत है, ई कौन बात भवा? सग्गई अउ तबई अलगियात है, अगर और देवरान जेठान होते न त ना अलगियाती जानू, और हमें भूत ऊत नाई धरब जौन झरावे लग जाबू, हमरे पास दिमाग बा। हमें पगलई अहू का, छोट अहू हमसे, छोट दिमाग अहू तोहरे। रची सोचा समझा आगे का। हम सोच समझ ले है, हमें अलगे कई दे बस। मतलब बूढ़ा बूढ़ा नाई हन, तेकर का मतलब बाटई है, त हमहिन मलकिन ही का, अपने आदमी से पूछब आछब। हाँ, तो पूछ ले ना, तुरते फोन कई पूछे। अपने वो आदमी से पूछू, देवर का कही, भौजी आज बियाह गवन होई गई, हर चीज होई गई, तो हमें अलगाए देहस। ओ कुछ न कही, जौन कहब हम ओन उहे सुनी। एक दइया सोच समझ ले बिट्टी, टाइम देत ही, ओकरे बाद तई बताओ। हमें नाय सोचे समझे के बा, हमें अब्बे अलगे करा बस। ते में अलगे का करे के बा? जा तब आपन बनवा खा ले ले। बर्तन सर्तन हमार कुल दा जौन हमरे बियाह में मिला रहा। जे देखा जेतना बर्तन बा तू बीछ ला, हम ओमे चुन के ना देबे जानू। तोहे जवन लगाई, तोहे हमरो चाहत एक दू ठे, तूहू मिस ले लू, हमें कौनो आपत्ति ना आइने। कहत ही गहनवा गुरिवा अच्छे से रखू। हाँ, अच्छन से धरे ही, तू ओकर टेंशन मत ला जानू। भैया, ये तो हमेशा गाड़िन से बोलत हिन। हाँ, नहीं बताई देई कहाँ धरे, जइया मौका पाए हाथ मार दे। अच्छा बा कि घरे में नाई धरे, सही कहत रही नोन पड़ोसन, अच्छी बात बा। का भा दीदी? कुछ नाई छोटका, वैसे ही बैठी है। और हाल चाल? और हाल चाल ठीक बा। दीदी कहत ही ना तीन चार ठे खोरी ले गए रहीन, वह दे आई रहे। अच्छा, तो दिहू? हाँ, देहे। काहे दीदी परेशान लागत हू? अब का बताई, घरे के मैटर है या बहरे का बताई, 10 जगह हल्ला होए, मनई थुकबई करे। अरे दीदी, बताई दे, हम केहू न बताउब। ठीक बाटे है। अब देखा, हमार छोट बहिन होई के एक घरे मान ल बियाह शादी माई बाप कई देहन, हम सोचे मिल मिलाई के रही बढ़िया से। अब ओ अलगे होई गईन, आज सबेरे कहतइन हम अलगे होब, अलगाई गईन। अब हमें ई तकलीफ बा, जब छोट बहिन होई के आई के अलगाई गईन, हम ई सोचत ही काऊ कमी कई देहे, हम कावन चीज ऐसन भक नाई करे। एक दिन साड़ी ले आई रहे, तब उन्हें बिना महंगी साड़ी ले ले, उन्हें बिन सस्ती ले ले रहे, हमें प्रोग्राम में जाए के रहा, तब से बात बनी बाटे और तब से पूरा बिगड़ गवा। अरे, ओनही आग लगाए होई, जो नावत रहिन ना, ओनही आग लगा गईन है। ऐसे हमहू पटियैती करथिन, कहथिन ला बर्तन माजा, हाउ करा, कुल पटियैती हमसे करथिन। अच्छा, तोहार देवरनिया उ? हाँ, ओनही आग लगा के गईन है ना। हाँ, आवत त रहथिन हमेशा घर में देखी था। ओनही फुसलाए होई तोरे बहिनिया, कुल चढ़ाई बढ़ाए होई, मारी अलगाई गई। अब उहे छोटका तू सोचा, मान ल देवरान जेठान हम सबे त होइन गई है, केहू और होतई अलगात बिलगात इतना दुख ना होतई। अब सगई बहिन दुनो जनी, एक्कई नैहर दुनो जनी के एक्कई घरे में बाई मिलजुल के नाई है, ओ अलग चूल्हा बार के बनही, हम अलग चूल्हा बार के, नीक लागे? अरे दीदी, का सब सोचे, काहे अलगाई गई दुनो जने? देशो दुनिया सब थुकबई करे ना कि सगई बहिन रहिन तब नाई पटा। हमहिन के सब कहे ना बड़ रही उही में कुछ कमी होए तबे छोटकी अलगाई गई। और इनकर एक आदत ई खराब बा, घरे के बात पूरा जही बहरे हल्ला करिही, गाँव देश में सब जगह बतइही, अरोसे परोसे, बिहान के झगड़ा झंझट होए मनई उठ के ना। हाँ, तब तुहिन के बोले ना का करे अलगाई गऊ। तब थुकी ना दे मनई, इज्जत केकर खराब होए, हमरा ही ने। तब उही कुल बात बा, छोड़ा जाए दे। तोहार देवरनिया का बा, तू सब एक में हऊ? अरे का बताई, लुक लुकात रहत कुकुरिन के नहीं, ओकर जनते ही हउ, हमका बर्तन माजे के रहा, हमका बर्तन माज दे, कहाँ लुक लुकात ह, कहतन तहार पारी हो, तू माजा। तोहरे सबके देवरान जेठान में पारी पारी लगी। सोचा, तू सब दूसरे दूसरे घरे का आई हउ, रोज कटा जुझ भई हउ, तबन तू सब एक्कई भई अलगौझी नाई भवा। अउ हमरे हियाँ दुई चूल्हा होई गे, नीक लागत आ? अरे का बतावत हूँ, मार होई जात है घरे, झोटी क झोटा होई जात है। बतावत हूँ, काम नाई होत है, कौन काम करतीन? चल छोड़ा, जाए द्या, तोहरा ओरी जइहीं ओही कौनो जरूरत उरूरत पड़े त आपन दई देवा केहू, केतनो ना हमार छोट बहिन बा। अब देखा हमसे झगड़ा रगड़ा भा बा, हमसे कुछ मंगही जचिही न, मान ले तोहरे हियाँ जइहीं छोटका त आपन दई लिहू नून तेल सब्जी जवन होए, हमरे नाते दई देहू। अच्छा हाँ दीदी, दई देबै। निकिल दीदी, है एक बात कही, निकिल अलगाई गइन, निक नाई किहिन। बादे में बताओ, बीमार सेमार होइहीं, के करे? अब उहे चीज ना, छोड़ा जाए दे, जब वो नाई समझत हइन, जब ऊपरा परे त उन्हें समझ में आए ना। हाँ। और समझ में आउ भी जरूरी बा। जब गड़िया दरड़ही तब पता लागे। छोड़ा जाए दे, कुछ चाहत होत त नाई रहा? नाही दीदी, वे खोरा पहुँचाए आए रहे, अब जात ही घरे, अपन सब्जी उब्जी चीर बनाऊ। जाए दे, बनाई खाई ले, मिलजुल के रहा अपन अच्छे से। उनका जाए दे, तू बड़ा हू, तोहई समझ लेवा करा थोड़ा। अरे दीदी, हम त करत रहित है, जानत हऊ हम करित है। वो पटियती करती नीक मारी, हम नाई करित। छोटवा रही न, कम दिमाग बा, छोड़ा जाए दे। चला तब हमहू चली बनई खाई। अबे नाई बनाऊ दीदी? नाही, अबे वो बनवत रही, हम कहे वो बनई नहीं तब हम बनई, एक्के चूल्हा अब ना। अरे बताए होते दीदी, बनाए है ले आए खाई ले। नाही रहे दे, नहीं त कहीं कि एक्के दिन हम चटुआ ही करे लागिन। अरे दीदी, गए त छोड़ा जाए दे। कहीं? नाही, अब वो बनई लेते हैं तब बनउबई। ठीक बा दीदी। ठीक बा, चला आऊ। ठीक बा, है।